तो कहे ना सुने, तो हाथे चीरस के गोहुआ मान ला। अब भंड़वा हम ना चीरब जानती है, आज के बाद तोहर किया दिखाया ना पड़िहैं फलाने। भाग जा यहाँ से, फिर जा, जा। हाँ, जात तो हइये ही। हमका रिश्तेदार के जरूरत ही नहीं। तोहर किया आज के बाद अउबे ना करब जानती है। भाग जा जीजा, नहीं हम मार दे। अरे। हमका ना, भाग जा, भाग जा। कौनो काम के बाटे, हमरे दीदी कैसे डाहत होबे हो, जौने काम के हाथ में ना सुनत होबे तो। हमरे किया दिखाया पड़ू तो बताओ। तोरे किया हमका आवे के जरूरत ही नहीं ना, सब जंगर चोटा के। हाँ। बतावा नहीं, कहे जीजा रस के लकड़ी चीर दे, गोहूँ बटोरा ले बेर होत गए है, तो ये काम ना है सुने। वाह, इतने तेज। अबे हमारे मेहरारू ना मारे है, इतना धमक दी। अब आज के बाद इनके किया अउबे न करब। हाँ? ओहो, साइकिल मा पंचर ही है। मनई के हाथ की बैठा, पानी सानी पिए, खाना पीने की आई, मार के भगा दी। ये सारे कंजर फेल हैं। इनके किया आऊ ना आज के बाद हम। जात रहे रिश्तेदारी, साइकिल पंचर होइ गई, कैसे जाबे? चला, ले चला, करबे करे ना। इनके ऐसे ही, जैसे चमरवन की ना, सब रहसन। वाह, एक कैरियलो गड़बड़ा गया है, स्टैंडवा। हैं, इनके क्यों दिखाता हो ना इन्हें? लेकिन दरवाजा खुला है, ताला तो लग रहा है इन्हें। कारण की है कि नहीं? कौन है रे भगवती गाड़े? रहबो ना करते, तबो गहा ड्यूटी पे, तबो दरुहन घेरे रही है। का कहते हैं इनका, हम बताई देख कौन है दहिना। अरे ना, ड्यूटी जल्दी गाड़ी देती है। ड्यूटी जा रहा थी तबो। कौन है रे? गरिया के इज्जत पानी तो उतारे न देहो। अरे जी, जैसे बाहर में सर बियाहन घेरे रहत हैं ना, ड्यूटी चला जात हैं। हाँ। तबो आके घेरे रही हैं, दारू पिए के जूनी हुई जात है तो। और का हाल बा दीदी हरे, कैसे हैं? अरे सब ठीक है, लड़ झगड़ के चली गई नैहरे। जी, जा छते पे, ये बहुत मच्छर काटा था, चला पानी उनी पी ले। अच्छा, चली। अरे कौन सा चला भैया, अगवा ना, अबे तक तो आवा। उल्टा सीधा करिया, क्यों मारा लागे। कहत ही नहु, तीसरे चौथे दिन पहुँचे रही, हमरे बहिन के एक में रोज रिश्तेदार एक से एक, इनके गजब, इनके जैसे घरे दुआर ना रहत ही। चला। तब भगवती गाड़ू रोजे पहुँचा रही है। चाहे मेरे घर के मने जैसे बिगड़बे करे। का छता बताई? प्लास्टर ना करवाए, हाँ, का सब ला जीजा बैठा। आए कुर्सी ना तोहरे और। रोज रोज पहुँचे रहा था जीजा, हमका अच्छा लागत ना, हमरे जौन बा पे बैठा। अरे कहाँ चला जाए, ई लगते भगवान का? बरसात वाला रहन, हम कहे उतार के लेके घरे धई दे, कैसे कहा था तोरे ये टूटिन का कुर्सी बा। अरे अब जौन देत या वही तो कहबे, और का कहबे? बैठा, पनिया जाई ले आई। रोज रोज पहुँचा रहबे तो नखरा देश के करी। ना के आए अब इनके हियाँ भूले में ना आओ। ताना मारती हैं, रोज रोज पहुँचा रही थे। हालो चल ले, मनाई ना जाए। एक तो हम पियास के मारा परेशान हैं। पियासा होइहैं जीजा हमरे। ला जीजा, पी ला पानी। अरे, बड़ा देर लगाए दू। अरे जीजा, घर में लड़की ताला बंद करके चला जा रहे हैं, कुछ हेरे लागे। ई गैस पर पनिया बहुत फटही फटही बा। जानता है जीजा? हाँ। जलेबिया ही धरे रहे, मिठाइया, चिरैया, उरैया, हाँ, हाँ। बर्फिया, उर्फिया। तो कुकुरिया लेके भागी जाती रही है। कुकुरिया लेके भागी जात रही? हाँ। तो लड़की वो छोड़ के लाइन है। अरे, तो एकर मतलब वो कुकुर के जुठारा है का? कुकुर के जुठारा ना बा जीजा, तू कैसे जाना था कुकुर के जुठारा है? कितना निक निक बर्फिया देखा था। पनिया फारे रही और का मीठो थोड़ो छोए रही। अरे यार, देखा भी है, देखा। या खा सड़ुआइन, हम एकर खाब ना। हम जुठारा मुठारा कुकुरे बिलारे के ना खाब। जुठारा ना, ना जीजा, पिया थो, पिया ना, जा भागा। अच्छा, चला जाबे करब का? हाँ। हमका रिश्तेदारी ना निकला, रोज रोज पहुँचा रहा था। खा ली है। ऐसे खिचखिचाती हैं इनके हियाँ, अब जल्दी आउबे ना करब। खा ली। का हम देखत हैं कुकुर बिलार जुठारे बा। खा लेत हैं जब कहत यह तो। ए जीजा, धान वान कैसे कटत उटत है धान? धान वान कटत बा? काटे अगले महीना से। अगले महीना में कौन धान लगाए है? सही बा, लागत है कुकुरन जुठारे बा। एके का भा जीजा? के टेस्टो बदल गया है। अरे जीजा, अब जैसे रहन हुआ, अब दुकानी पर से तो आई रहन है। तोहरे यस ना रात निछान पानिये लाए हो तू। हमसे ढेर के बहस न करा जीजा, जौन देहे तौन हमरे बा, हम दे देत हई, लड़के से बचा है, लड़के कुकुरी से पी लिया। बेइज्जतन करे के रहा तो का, ऐसन बताए दे तू चला जा। हाँ, जा, चला जा। तोहरे दुआरे आज के बाद आई ना हम। हम कैसा रिश्तेदार के जरूरत नहीं ना, रोज रोज पहुँचा रहा था, हमका अच्छा लागत ना। हियाँ मने दूसरे के हियाँ जाए खातिर परेशान। अरे से बतावा, कुकुरी के जुठारा खियावत हियाँ मिठाई, मन खराब होइ गया हमार। अब इनके हियाँ कबो उबे न ए करब। जीजा हे। अब का भा? अरे अब बैठा। बेर भा, यहाँ बेटी के बाप हमरे आवत होइहैं, मुर्गा उर्गा मंगा देई, अंडा उंडा खाए उले तो जाया फिर। सही? हाँ, आवा। चला, फ्री मिलता है, मुर्गो खाए दे देना आज। बैठा, हम आवत ही खलवा से, हाँ? अच्छा, ठीक है, आवा। बैठा, हाँ जीजा, हमरा जाई कुल्हरी लेके आई, लकड़ी कोड़ी चुरा ली, अखरे बैठा रहा थी आई के। चला, कम से कम कुकुरी जुठारा देत रही। चला, ठीक है, कम से कम कुकुरी जुठारा खियावत रही, ओसी बच गए, का बच के आ गए, जुठारो खवाइन दिहे। और कम से कम मुर्गो उर्गो मंगाए दिहे, खाए ले तब जाबे। लेकिन ऐसे जान तो ना रहे कि इतना बेइज्जत करी हमका, कुकुरी बिलारी जुठारा खवाई है। जैसे इनके बहनिया ना मानत, वैसे इन्हनो बाटी हरामी। हमार जीजा आइ गेन है, भाई के हैरान होई। अबे गोहूँ बटोरे के है। जीजा ही तनी गोहूँ बटोरवा लेता तो लकड़ी के चीरते। अरे हम यहाँ तो है, यही के मारा कुल्हरिया लावे गो का? हाँ जीजा, अब हमरे लकड़ी ना रही, रसी गोहूँ बटोरे ला, वही सी परे लग। हाँ? जौन है, ये सब काम ना, हम अपने घरे काम ना छुई, तो तोहरे घरे आ गइया। अरे बटोरवा लेते जीजा तू। वही मुर्गा का लालच है। पकड़ा। नहीं, नहीं, काम ना है। जे देखे कहे कि फलाने आए हैं, फलानी के साथ गोहूँ बटोरत हैं। बेइज्जती करावे के है का? ठीक है, होके बैठा, हकाई करी कहे बटोरवा ला जीजा। दोनों बहन दूसरे चौथे दिन पहुँचा रही। तो हलिन के याद रहे। ए, पहुँचा रही रोज है। अब इनके हियाँ आउ बे छोड़ सही है ना, करते तो मेरे दीदी तो डाह जावत हुई है। कौनो काम के नाई बाटे में। ये जंगल में ना कर लेगा। ये रिश्तेदारी, ये रिश्तेदारी रोज ये करत रहत है यहाँ पर। बता देत है, हियाँ जात है, हियाँ जात है। आप का कर? जब जाई बटोर लिहो, का गुथना दिया सरबन? कुछ ना जीजा, कहे गोहूँ बटोरवा, जब बटोरे है ये ना, बैठा है ये आई के नखरा बतावे। इतनी देर हो गई पानी दाना करावे में, ना तब लगे हम काल न कैले हुए। ए, बहुत नीक पानी दाना कराए दू, कुकुरी जुठारा खवाए दू। बताओ। भाग गया कहीं से, इतनी ना पर बेजुरान काम है। पकड़ी, पकड़ी। अच्छा, अब सुन बज ना जीजा, यही लकड़िया चीर दे, हाँ? कौन लकड़िया? अरे भैया, लकड़ी उकड़ी न चीरब, चाहे मुर्गो खवावा, चाहे जिन खियावा, जानती है? तोहरे, जाके भाग जा हमरे घर से। ये तोहरे मुर्गो भाग जा, दारू भाग जा, भाग जा, तू हमार गोहूँ बटोरवा कहे ना सुने, कहते जीजा रस के गोहूँ मत मान ला। अब भंड़वा हम ना चीरब, जानती है? आज के बाद तोहरे किया दिखाया ना पड़िए फलाने। भाग जा यहाँ से, फिर जा, जा। हाँ, जात तो हइये ही। हमका रिश्तेदार के जरूरत ही नहीं। तोहरे किया आज के बाद अउबे न करब, जानती है? भाग जा जीजा, नहीं हम मार दे। अरे। हमका ना, भाग जा, भाग जा। कौनो काम के बाटे? हमरे दीदी कैसे डाहत होबे हो, जौने काम में कहत होइए ना सुनत होबे तो। हमरे किया दिखाए पर तो बताऊ। तोरे किया हमका आवक जरूरत ही नहीं ना, सब जंगल चोट्टा के। हाँ। बतावा नहीं, कहे जीजा रस के लकड़ी चीर दे, गोहूँ बटोरा ले बेर होत ये है, तो ये काम ना है सुने। वाह, इतने तेज। अबे हमारे मेहरारू ना मारे भाई, इतना धमक दिए। अब आज के बाद इनके खिया उबे न करब। हाँ? ओहो, साइकिल हमार पंचर ही है। मनई कहत कि बैठा, पानी सानी पिया, खाना पीना खियाई, मार के भगाए दी। ये सारे कंजर फेल हैं। इनके हियाँ आउब ना आज के बाद हम।